कुछ ना के सहूर इनके बा ना, दाल देखत एकदम सुलुक एकदम। अब ल्या, अब कहाँ से सहूर नाय बाटे? अबे तक तो खूब सहूर रहा अम्मा। ए, मुँह सुना, तोका जलन होती है देख के, हम गोरे तू करिया। अच्छा, तोहार गोराई उन्हें प्रताप का काम दे, हमरे काम में ना आए। भला बतावा, अबे होइ गया इतना दिन, 2 दिन आज होइ गया, आवत ना यहाँ। मेहरारू हमार अकेल बनावे गर्मी में, उनका चाही कि रहा हियाँ, भाग खड़ी भा। सब किरखा दोख जानत ही, कद बताई थे इनका आज। हाँ भैया, अरे भैया का बताई, आज यार हम चल ना पउबे जानता काम पे। यार भैया बात समझे के कोशिश करा करा यार, कौनो चीज समझते नहीं। हाँ यार, तुहूँ जानता कि हमार मेहरारू गए है, तोका बताए ना रहे हैं, समय से खाना ना यार मिलता यार भैया, का करी, ना आ पउबे हम। हाँ, जब आई हैं तो अउबे। ठीक है। हाँ, ठीक है, रखा, जय राम। अब का वा समय से ना मिलता है हो? नहीं मिलता है तो नहीं मिलता, का हमें सही अटे, नहीं मिलता है। तबहीं तो हा एक दिन एक फोन सुने तो कहत हा खाना सही से ना मिलता है, बनत ना आया है। और कितना सही से बने, का वो बहुत सही बनवत रही ही? उनसे सही हमका लागत है बनवतिया। अरे भाई, तो हाँ ही ना, उनका नीक लगबे करे। मेहरी के हाथे के रोटी नीके लगबे करे। ये तोका नीक लगत गया है ना, वैसे हमहू के नीक लागत गया है। तोरे मेहरी के ना नीक लागत है बनवा खाना। हमार बता देता है, समय से ना मिलता है। कितना टाइम हुई बना खाना? तो अरे 8 बजे ड्यूटी रही। काम है, अकेले यहाँ करती, यहाँ का दिक्कत है शरीर के हिसाब से? कमवा छोड़ दी हम, कहा दी जौन दुई पैसवा कमाते ही। का मतलब है सत कमाई, हमरे हिल्ले लागत यह है? नहीं, ए भैया, केहू के हिल्ले ना लागत यह है। हम सब कमा कमा पेटी गाड़त ही। कब हमका तू दे दे है, का बतावा? कमा कमा हम पेटी में गाड़त ही। अच्छा, ई बतावा, तू कै पैसा कमात हा? कमाए के लावत ही, आ दुइनो परानी खात हा, हैं? कै पैसा कमात हा, हैं? वही कोठरी जौन है, बहरे कदम ना निकलते तो है। हमका बतावत हा कहानी तू। हाँ, तो वही बहरे देख ले का यार, गजब बात करता है, कब ना बहरे आई। अबहीं आया है ना, अबहीं फिर तनी देर में चला जाबे। रही बात घर आपन आ यार, जा। रही बात, एक चीज सुन ले। हाँ, सुनावा। अब कमा, आ नाहीं तो एको रुपया मिले मिलाए ना, तोका बता देते ही, जौन गल्लू गल्लू बैठे बैठे खात जाता है ना। तू बतउबे यार, अब हमका कमा के जिन कमा, तोसी मांगत तो वही ना हम। घरे से एको दिन बहरे गया कमाए, हमका ये बता दिया। जाबे करब अबे कई दिन भर बियहवा के यार। तू दू परानी हमका देख के जरत हा दोनों जने का। देख के जर रही हो हम। तब तो भाग गई, आवत ना यहाँ। के यहाँ कहता है नहीं आवत यहाँ आए? के यहाँ कहता है आए? चलित गए, उनका चाही के बड़वार ही, समझदारी है, सिखावा उनका। आज ही है, आज ही है, आज, ठीक है। कहानी तो उनका। बस देखत ही तो है। ना कि चाहे नहीं होती है दोनों जने करता है। जरत हा हमरे मेहरारू के देख के और कुछ ना। हम हाँ, देख के जरत ही हम तोका। जरत तो भैया यहाँ तो है, मेहरारू बियाह करते मान ओकरे दूसरे दिन भाग गए लेके झोला। हे भगवान। समझ गया? अबे आज तक का अलग ना ले दिया। अरे अम्मा, एक दुइ दिन रहिन ले, कौनो जरूरी है, नैहरन गया, कतो बहरे ना गए, हम कहते ही। हम कहत ही नहीं नौसर ओकरे साथे तू एक दिन बोका बतौती समझौती। अरे तू सबे का चाहत हा, हमरे आज तक नहीं समझ में आवत है। का चाहत हा भौजी और तू रेखा बतावा, हम सब कुछ ना चाहत है। चाहिन कह दे आप बहिने दोनों जने। अब भेज देन उतय मान। अब हमका पता ही ना रही कि नैहर गए यहाँ। अरे हम कहत ही, हम अपने खुशियाली से ना भेजे ही, हमरे सार बम्बई से आ रहे हैं, नहीं गरही मिले गरही, ठीक है, ढेर के पिछाल जिन गड़ा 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 उल्टा ये जिन बोला कि कहाँ चली गए, नहीं आवत यहाँ है। आज नहीं बिहान तो आई गई हैं। रही बात एक चीज और तू सुन ले। हाँ, सुनावा। ई घर हम बैठे बैठे खात ओकर सबका और कौनो काम तो है नहीं। तो तू खड़ा हो खात है का यार, दू परानी? के बैठ के ना खात, सब बैठिन के खात हैं। प्रताप, बस करा, शांत रहा। ज्यादा ये खड़ा हो खात हैं का? हम कहते बातें जिन कर, चले जा घरे में। हट जा घरे लगे से। ना। जा, उल्टा जा, बोलबो करियो करे बाद। जा, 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 वहीं बनवा, वहीं रोटी वोटी पहले सीखा। तोहरी खान हम ना, यही वहीं घुस। जा, वहीं रोटी। ज्यादा चलो, ठीक है, चल ये रोड। हाँ, जा। नहु वहाँ, नहु बहुत ज्यादा। जा, हमरे लगे जिन बैठा, जा, हुआँ बैठा। हाँ, जाइए भाई, ये। हाँ। कहाँ गए, उठ जाके लगे ना? जा। तैयारी लाग यहाँ इनके लगे ना भाई। हाँ, जा तू। अलगा बैठा करा, ये देख के ऐसे जरत रहत हैं। अरे, हम देख के ना जरत ही अम्मा, हम का करे देख के इनका जरबे? हैं? मारेन तो सब लीप तो देहेन सब। अब हमारे घर में जितान ना हम जानत ही, जौन ना तौन कहा सबके, वो कमात हम ही, हम इनके का जौन रे? कुछ ना। हैं? कुछ नहीं। हिरास गए बाबू। का बतिया, काहे बरे बरबरात हा, कमवो काहे बरे ना गया? खाना नहीं बना है, कै बज गया है? तई समैया नजर डाल ले। अब का कहत है हमका कि तोहार मेहर चली गया है नैहरे, आवत नाहीं ना। बहाने से चली गए, आवत नाहीं, ये काम करे के पड़ी। अबे ताई इनके भूत प्रेत खवावत रहन नहीं के। बाटी बनौती काहे ना? का दुइये दिन में जौन आटा उहे आज दुइये दिन तो भवा, हैं? कामे पर से बाबू फोन आ रहा, राम अभिलाष फोन करेन। हाँ। कहन काम में वो तक नहीं भैया, हमके भैया खाना ना बना है, ना है पकवे। बतलात ही आए, जौना घर से निकल के हमका उल्टा सीधा मार सुनावत है। हैं, का करता, बैठे बैठे ई करता, ऊ करता, न कमाता, न धमाता। तू कै पैसे कमाता है? हमरे लावा जौन अटे कमाओ, बनता खाता तो कुल घरो। अरे तो चला गा होता बहरेन कुछ खा ले होता, नाश्ता फास्ता कर लेता यार। और का करबा हियाँ घरे खाना टाइम से न बने, ते का मतलब काम ही न करबे? बाबू, हम कतौ न जाबे, हमहू न जाब, अटक के न मरबे। बैठे बैठे सब खाता है, मेहर आ गया है, दुई पैसा कमाए न हो, हमहू कुछ न करबे। हाँ। एका मतलब हो चुका, अभी घर चल चुका। अब हियाँ महाभारत होए लागा है ना। हो चाहे कि न हो। शांति सुलह ना आए ना, समझ गया कि ना? हमहू न कमाब अब। अबे ताए बहुत दिन कमाने, इतना दिन देखा तही इज्जत क्या है, एको पैसा कमाए, ए घरे में जेतरा बोलथन, ले रहत जा सबके, हमहू जाते गाँव को तो टहरे, हमहिन जो ना, हमहिन के सब बोले वाले हैं, अम्मा हमहिन के बोले, उन्हों उन्हीं के बोले, का मतलब है? अब खाना 12-1 बजे तक का बने तो देखा चाहिए है, खाया। वाह वाह, सब तो गजब लीला बा। हाँ, हाँ, ठीक है। तू आवत आवत नाहीं न का? हाँ, आ तो उनसे कहबे फिर परदेस वरदेस जाए का। बियाहवा नहीं भरन तबे न हम कहीं ना कहें, चला ठीक है, घुमा लो बा। अरे पहले एक बार आई तो। फालतू बात जिन करा करा, एक बार आई देखी वहाँ, मतलब काहे बिना कि ज्यादा बोलत है। फिर वहाँ रुका जाए फिर। का महकत है सदा है घर में? हाँ। जैसे दाल वाल। हाँ, वहाँ, वहाँ। या। ये बतलात यहाँ घरे में। आउबे जल्दी न आउबे। ठीक है, रखिए तुम। खनवा बना? बना था, दाल छोड़े। केतनी देर दाल जुरे जरत यह महकत है, तो सुना देखात नहीं ने। महकत किस कुछ ना तो गंधात है। हाँ, अम्मा जाए थे देख। अरे, पहले हियाँ आवा, जात यहाँ, भाई कहीं तो सुध भाई। अरे ध्यान से उतर कर, सहेली के फोन आवा। मतलब सहेली के फोन जरूरी है, मतलब खाना पीना ना जरूरी है। यही तू हरदम बतला दू 1-1 घंटा, 1.5-1.5 घंटा। तो का करे अकेला घरे में? अरे तो कम से कम जौन करे के रहा, खाना पीना बना ले, ओकरे बाद बतला। हाँ, दलिया मत छोड़े रहे, ध्यान से उतर गए, अब बतला लागा है तो। अब तो जाओ, कल नहीं जर जाए गैस या कुकरवा, उकरवा गल जाए। ए तरह बनाइए तो कई दिन खवाइए सबका। अरे, वो दिमाग से उतर का जानी का देख के तू इनका कई ले है यहाँ। अरे, उतरिन गया दिमाग से का अब। दिमाग से तू सा देता है खूब ना इनका। अब न करिए ऐसी गलती। न करिए, सब तू जानता है न करिए। फोन जरूरी है बतलाव इनका। जा देखा कुछ बचा है कि ना? हाँ, जा तही देखा तही। खाए बिना बची है कि ना? तनी जून कहिली यहाँ। अम्मा तो दलिया एकदम से जर गए। हाँ तो बैठी है बतला जल जब एक तमाचा मारे हो ना तार दिमाग एकदम सही होइ जाए। समझ के तार दिमाग कतौ बनता रहत है 24 घंटा। जर गया ना हुआ फोकट का बच गया जर गया है। अबे बताओ कि अम्मा दलिया जर गए। अम्मा बहुत चिल्लात ही, हम सुन ना पाउब इतना। का भा? अरे तई दाल जर गया तो बतावे के चाही ना, इतना डांटत काहे हैं? अरे जाए दा, जर के, जर के सब्जी बनाए ला जल्दी से। वो तो हम बना ली ता। अब अम्मा बोले तनी सुन लेवा करा। कहा तई परदेसवा कब चलबे? चलब, चलब, अबे 2-4-6 दिन बीते दे, अबे नहीं सब थुकाई लगी। सहेली के फोन आवरन कहते कब आवत यहाँ। तो जा, चली जा अकेले। हम अकेला कैसे चली? तू ना चल पका। 2-4-6 दिन रुकी रहा, अबे देखत यहाँ ना सब यहीं थुकाई लगी हैं। जब से आइन दीदी चली गई अपने घरे, अउबो नहीं करत यहाँ। अरे यहाँ कब्बस कऊ महीने होइ गए रहा, गए गए यहाँ आई। पूरा घर भर के खाना मैं अकेला बनाई थी। अरे तो वहाँ बनौबू ना, तो का बन के बनाए? बनवा, ऐसे बनवा 2-4-6 दिन, जानती है। बनवा बे बताई फिर। अब वहीं जिन नंगा आवे। अम्मा कहाँ गई? घरा गई हैं। जा बनवा, हियाँ का बैठी यहाँ, सब्जिया बनाइ ला कम से कम। आज और रह लेहे होई तबो सब रोकत रहेन इतना, माने ना, चली आवत ही। का करी, दो तीन दिन भऊ रहा, हाँ, नहीं बिगड़ी जाब। घरे में अब किचहनी न होती है। का दुलहिन? हाँ बाबू। खुश रहा। आ कैसे जौन त कहू एक्के दिन के जात ही? का करी बाबू, ढेर दिन अब ग रहे, सब रोके लागेन हैं, तो हम कहे रह जात ही। हियाँ इतनी किचाहिन मची है। वो के थक? आए के थक का? एक जनी यहाँ टाइम से खाना नहीं बनवाई कि मनोज 2 दिन से कामन पे ना गएन। गोरकाऊ? हाँ, गोरकाऊ नहीं। आए भैया, कैसे ना बना पावत यहाँ, बखान तो बड़ा जबर रहा। बखाना बा, बस उहे नावे बा, बस खाली, समझ गयो कि नाय? आए, हम तो 10 साल से बनवत खियावत है, ये दुइये दिन में अघाई गई। नाही तो वो अघाइन जइहें, समझू? अम्मा का कुछ कहत ना रहिन का? अरे अम्मो तो नहीं, अबे जानती यहाँ का कहत ही, अब नई नई आए यहाँ ना, तबे वो नहीं कु करती यहाँ। अच्छा, अबे नई ओसर मानत यहाँ। हाँ। इनके केथहूँ सहूर नाई ना, दाल देखा तो एकदम जर गई बा, फोने में कई जब लाग बस इनका। और अम्मा? ठीक है। का भरे? कुछ ना, केथहूँ सहूर इनके बा ना, दाल देखा तो एकदम सुलुक गई एकदम। अब ल्या, अब कहाँ से सहूर नाय बाटे? अबे तक तो खूब सहूर रहा अम्मा। अच्छा, बड़ी हँसाई आवत गया भाई तोहरे, चली गऊ हूँ। अब हँसे वाली बात है, आए, आए, हम तो कहे चलता ही देवरानी के बनवा खाब बैठ के। हाँ, तो जा बनाए आ, खाई ले देवरानी के। काहे? फोन में बतलात रही, एकदम जर गए। दाल दाई के तो आ रही फोन में बतला। हाँ, सहेली से। हाँ। सहेली से बतलात यहाँ कि सहेला से? का जानी, जा पूछ लिया। अब हम का पूछी? अब अंते और कतो बतलात होइहैं, अब हियाँ आई गए हैं। चुप रहा, फालतू ना बोल। तहार बोलना ही नीक ना लागत। ले, ना बोलब। ना बोलब। जा, अच्छा, जा, जा, तू अपन देखा भैया, ई इनका समझाए दे, कह दे कायदे से तनिक जौन अटे, ध्यान से खाना बनवत, कहीं मनई खाना बनवत है। बोले यही आवाज। देखी तो भियाने कैसे करत ही। जा कोर सोर डाल दे गोरू का। हाँ तो डाल दे होते बैठा रहा, हाँ, लखत रहत है। इतना परानी यहाँ का हमारी नाटक के मारे क्या ही का आए, हाँ बताओ। अरे दैया, इतना जोर गरमात है, भाजी चुरत है, तई आराम कर लिए। इतनी गर्मी पड़त है कि का बताई। अरे राम रे, थक गए। छुटका। हाँ दीदी। तनी एक गिलास पानी लउतू तो, बड़ा पियास लाग गया घाम में। जाके ले लिया पानी वानी, कहियो के नौकर नहीं लागे है हम। हाँ? पानी वानी का। जही ना आवत वही के बारी होत, जा ई लेत आवा, जा ऊ लेत आवा। अरे हम तोहार जेठान ही। जेठान या तो कब जाके पानी ले लिया, हमहू काम में करी थे, बैठी नहीं ना। ए भैया, इहे या लाए हैं पतोह। ठीक है, हमार तो कम, हमरे बूढ़ा के मजा है। अब उनका तरहत करे, अच्छा, हम तो लेके पी ली भाई। बड़ी किचाहिन यहाँ घरे में। बाबू। हाँ। भूख बहुत तेज लाग गया, खाना बना हो, चल के खाई ली बस। का करी, चली हम बनाई रोटी बेली, हैं? हाँ, चली गई हमरे तो। चली ना, वो आई गए यहाँ और वो दाल डाए रही ही, ओकरे बाद वो फोन में बतलाती रही ही, दाल फाल सब जर गए। वाह। इतना इनका ना पता है कि दाल डाए यही, कितनी बेर से बतलात गया, तू का करत गया, दाल जर गए। तब भाई तोहरे अम्मा आई कहत यहाँ दाल जर गए, उहे तोहरे दुलहिन उहे पहुँची रही ही। अच्छा। हाँ? एक काम करते बेटवा, जाता कहते हमरो भूख लाग गया, जा कह दे जोन ते अपने दुलहिन का कि तई खाना बनवाई, उनके भरोसे रही तो खाए बिना मर जाए होए, एक बता देता ही। रुका जात है। हाँ, दिमाग खराब है। कहा तई आ गयू का? तो घरहू में ना जा सकित ना, मेन चीज थी है सबसे बड़ी समस्या। हाँ, आ गए, आवत ही, आवत ही, आवत। तब और चल। ओकरान दाबे चला जात रहे घरे में। का भा? आयो। हाँ, तो गए। कहाँ गए रहे? हाँ? कहाँ गए रहे? सबेरे से जौना कलहरत ही, खाना अगर समय से बना हो तो ड्यूटी चला गए होइत। या 11 बजे वाला है, खाना नहीं बना। का दी? नहीं, देख तू खानो वानो बना ले तू, नहीं भूखे मार डइहैं। ए भगवान, हमरे मूड़े माथे चुल्हुआ भी यही उठा है का? हे देखा, हाँ। हम डही बजर के घामे में आवत है, लिया आवे गया नहीं, हम रसोइया में हिलब ना। जानता है? अरे कामे जवैया रही, मरा नहीं आ पाए। हम कहत है, ये नहीं सब बरत कमात बाटे, का हमका दे देत हा तू गढ़ाई के? हाँ, तो फलाने अब नवाई जइहे कमाए, तोका बताऊ देत ही हम, बहुत होइ गया। एका मतलब तू 2-3 दिन से कामे ना गा हा। कहाँ जाब? हाँ। रोटी बना, गर्मी लागत है। अच्छा, अब हम रोटी बनाउब। देखे के बाद तोरा जौन रहाइश ना बा, पानी पड़ के तुरंतै रोटी ना जइहे बनवाए, चाहे खात जा कुल घर, और चाहे सबका हौदा के नीचे ढाँप द्या। और तू का खाबू? हमका जिन देखा तू, जा बने खियावा। और जानता है, एक गिलास इनसे पहुँचे घामे में पानी माँगे है, कहत यहाँ कि हम इनके नौकरानी है, तोहार नौकरानी है, करे हम तोहार नौकरानी यही, कैसे हमका कहत यहाँ रोटी बनवाई के? हम बैठी नहीं रहे, कामे करत रहे। काम करत रहू, हियाँ मोबाइल ले बैठी रहू, काम करत रहू। तोरे दो जने के चक्कर में हम आज भूखे मर जाबे। या आवत नहीं है। हाँ। बूढ़ा कह दे बनवाई खियावाई। अब वही बनाइए बूढ़ा, खाओ सब जनी जवाने सब यहाँ। हम रोटी सेक दिया तो कहती हैं कि नौकर नहीं लाग। हाँ, तो हम इनका नौकर है का, तोका लागत है? मतलब रोटी सेक लेबू तो नौकर होइ गयो। तुहिन जा सेक यहाँ, सेक ले। वो जैसे बाटे वैसे हम जाऊ, बनाई लू चुपचाप। कतौ न जइहैं, जइहैं ना। अम्मा, तुहूँ जो अच्छा, ना गर्मी में थकी यहाँ तब। ये छोट मोट यही पहुँचे घामे सीते से एक गिलास पानी माँगे है, कहत यहाँ तो नौकरानी यही, दे पानी भाई पीऊ। अरे बाबा। पानी दिया, अपन ले ले पिए। पहले सुन, हम कहत ही तोसी बड़ी हिन दे ना सकत रहे, एक गिलास घामे सकत रही तब। अम्मा, मऊ थकी रहे, जानो कि नहीं? ऐसा तो थकाइन लाग, यह सबके ना ओलरा खटिया बिछाए बिछाए अब। हम पेड़ी रहे के ना बने रोटी। रोटी नहीं बने के खिया पावत, यहाँ थकी हाथ कह दे प्रताप के मीजे, थकी है तो। हैं? का कहबे रे कह दी? आ काहे ना कहबू, लव मैरिज करके आए हा तो मिजवावा खुनवावा। अब तो जलन होती है ना। अम्मा इनका कह दे नाउन। अब जलन ना होए, घरे में है किचहनी न होए। आए, आए, ये तू। ना एको लड़का न बच्चा, इनका पिरा लाग बही नहीं। ए, मुँह सुना, तोका जलन होती है देख के, हम गोरे तू करिया। अच्छा, तोहार गोराई उन्हें प्रताप का काम दे, हमरे काम में ना आए। अच्छा, गोरैया पर गिर पड़ा हाँ तोहरी। जा, कह दे बनवा खियावा, तोहार गोड़ मिल जाई। जितना तू जबान लड़ावत है ना, अबे महीने भी ना बाबा तोका आए। हम खाना ना बनाब। ना बनाबू खाना। जा कह दे प्रताप को बने खवावा फिर। तोका बतावत रहे, वो अपने मन के हमारा लड़की है, मुलाकात कइ लेहे है, चलो ठीक है। कहत है, ते फालतू हम कहत है, एक चीज जिनका जौन होई, तौन होई, ठीक है? जिन बोला का है? अब होत यह है, अब एका देखा। का भा अम्मा? कुछ ना, रोटी ना बने आज। काहे आटा तोरे मेहरारू गर्मी लागत है ना? गर्मियाँ हइये है यार, बहुत। तो उनका कहे जा बने, कहत हम ना बनाऊ। तो जा तू बनवा। तो काहे बनैली? हाँ, जा बन। अच्छा, तो उनका आदत ना परी है, उनका खाली बतलाए के फोन से आदत परी है। बनाई ले, समझा करा कौनो चीज, ये बनाई ले जा। थकी मानी है। हाँ, ना बनाई है भाई। लाज शरम धोए के पी ले है यहाँ। अरे बनाई ले भौजी। हाँ, बनाई ले भौजी, बनाई ले। तू जा अपनी मेहरी गोड़ मीजा, तू जा अपनी मीजा, तू दोनों जने मेहरा के कुछ न कर। एक बात यह है, 10 साल से झीलत ही। हाँ, 10 साल। 3 दिन नैहर गए होई गवा, खटिया खड़ी होई गई इनके। कैसे पूछ के नैहरवा गऊ? हमसे बताओ एक कवा का। का करे हियाँ नौकरानी बन के खटी, अब नैहरवा जाबे करब बीचे बीचे, अब रहब ना। अब आए है नैहरवा में रहबू, कहाँ बीते वही। चाहे बीते, चाहे ना बीते। जानती है कि नहीं? जाए दे ना बनवत, यहाँ बनाई ला तू ही। हम ना बनाउब, हमहू ना बनाउब, समझे कि नहीं? ले, अब खात जाया, बन जाए अब। सब केतनी जलन होइ गया ना, पहले ये काम कइ लेत रही, लेकिन अब एकरे इही के अंदर पर संताप होइ गया। जलन। हाँ, या कोर्ट मैरिज कइ के लइके ना, अब ले। तो करे से का मतलब है? खाना ना बनवत का कोर्ट मैरिज हिला। वो बात क्या ना बनाओ, गरमाता है। वो अपने गुआने यहाँ गोर यहाँ बहुत। आहा, जे आदमी बाप तू कहे है। हाँ, तो ठीक है, रह दे, जिनका जा, समोसा ला, ला, खवाए दे अपनी, अपनी मेहरी के। अब हम बने के ना खवाउब केहू का। हमका लागत रिसिया ये का सबके मिल के ओका हउहा लेहन जाई देख। हे भगवान, ऐसी ऐसी मेहरारू जेकरे घरे मन गई है तो का भरी? बाबू हो, रोटी न बने। न बने? ना। काहे का? प्रताप के मेहरारू कहत क्या हम ना बनाउब, गर्मी लागत क्या है। हमरे मेहरारू को हम कहे जा बनाइ ले दे, कहत क्या हम थकी मानी है, आज हम रेस्ट करबे। अबे वो पहुँचती नहीं है, वहावत यहाँ तो रे अम्मू। का बताई? अब खाना पीना बंद रहे, सब जाओ होटल बाजी करा। काहे का? अब के बनाए? ठीक है वाह बाबू। और गोर में बनाउबे ना करी, उनकी गर्मी लागत क्या है? हाँ। और नैहरे से आए हैं, कहत यहाँ इतना दिन बहुत झेले, 10 साल अब ना झेलब। अरे वो अबे पहुँचतीन त बाऊ कहाँ से, ऊ जौन त का घर में बाटी बने ना सकती यहाँ। तो वो कहते क्यों जिन बनवा रहा दे, अब लखत यहाँ दोनों जने बने खाओ, बने ना खवाऊ हम। ठीक है, रहा दे क्यों जिन बनवे, हे आ जाते ही दुकान पे लाई। अरे आपन पेट तो भरी लेबे तू। एक काम करा, तू है सतुआ तनिक बा ना बे। हाँ। हमका दइ दे, हम खाए लेई, हम ऐसे भूखे ना मरब। तू सबे खाबे जिन करा ना, हम चुल्हुआ उल्हुआ फोड़ डाउब, और दाल चाउर पियरा अरहर सब मिला देबे एक, मैं का बताइ देत ही। तो हमका का चिल्लात है? तू का करती यहाँ घर में बैठ के? अच्छा चली, हम बने खवाई, दू दिन जवान है, चला आराम कराई। अब एका हमका फैसला करे के पड़ी। हाँ, तो कइ ले फैसला। हम बने के ना खवाऊ। अब एका हम फैसला कइ देब, देखत रहा, घबरा जिन। बुझा? आया चिल्लात है।